लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? एक, दो, तीन। ये क्या हो गया? आज से ई जमीन होइ गया अब हमार। अरे का यार भैया? का? कैसन ये बीच पटरिया में बैठा है भाई? बीच पटरिया में ना बैठे, अपने जमीन में बैठे है। ये तोहार जमीन है? हाँ। और ई का रखे है भाई? तीन ठीटा धइ, कोई कपड़ा धइ, कब्जा के है यही। अरे यार भैया, कपड़ा फेंक के सीट कब्जाउब तो बहुत सुने रहे और बहुत देखे रहे, लेकिन भाई ईंटा और कपड़ा धइ के पटरी कब्जाउब भाई, पहली बार सुनत हई हम। हमार तरीका है। अरे यार, बहुत बेवकूफइ आदमी है, का ई तोहार जमीन कहिया से होइ गई? हाँ? अरे यार, जाबा यहीं से बहस करबे। हट, अरे नहीं ते, पागल सारे नहीं ते, हट। अरे जलत है हमसे, तू जलत है। जलत है, भाग जा सर, उन्हें मारब वहाँ कनवा लाले, भाग सर, भाग। तरक्की नहीं देख सकत है तू ना। जाबा कि ना बताई, इनकर जमीन होइ गई सरऊ के। हाँ, जहाँ तहाँ कपड़ा और ईंटा धइ के ले लेई।